अरे भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हाल है? अरे हाल चाल तो ठीक है, तबीयत खराब रहत रहा तो चला ना, ऐसे कि चला जाए पैसा निकाल लाई तो। अच्छा, अच्छा, तो लाओ निकाल के रुकाओ। हाँ, कितना निकाले थे? निकाल तो देखो, वहाँ 10 हजरवा होई। अच्छा, अच्छा। हाँ, 10,000 रुपया पूरे निकाल दियो। 10,000 चाहिए? हाँ। अच्छा, ठीक है, ठीक है। कम ना रहे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। उसको 2 मिनट दो। लगाओ। बढ़िया लगाओ। हटाओ। निकल गए, निकल गए। लो। निकल गवा पैसा, एको रुपया नहीं बचा है अब। 10,000 रहा, 10,000 निकल गवा। अच्छा, अच्छा। ठीक है, जीरो बैलेंस बचा है। अरे पकड़ो। कैसो चाहिए लगवे? तब मने हो। लो। अरे ओके बढ़िया धई ले का। पूरा है? हाँ, पूरा है, गिन लेओ। गिन नहीं पाई थे। हाँ, गिन लेओ, बढ़िया धई ले, कहूँ गिरे हो रही ना। हाँ। हाँ। ठीक है? ठीक है। जाओ। चोर बहुत लागत है, बढ़िया रखे रहे हो। हाँ, या धई ले जी। हाँ, ओका आराम से रख के लेके चलो, ठीक है, नमस्कार। Oh, no, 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 no. आज कहूँ घूमे में चला जाए। चलो। हाँ यार। कहाँ चला जाए? कोइलाबाद चला जाए। हाँ? कोइलाबाद। कोइलाबाद चला जाए घूमे? हाँ, चलो कोइलाबाद। मना तो हमारे साथ रहा घूमे। हमरो भी जरा करता घूमे। भैया, मैं पैसा पाया होता। का बात है हमारे तो दोस्त? नहीं पाए ना भैया, का बात? का बात है? अरे यार, गए हैं बैंकवा। हाँ। निकाले रहे 10,000 रुपया। तब? यार, पता नहीं कहाँ गिर गया यार। पूरे 10,000 रहा? 10,000 रहा ना यार, 9,570 रुपया। अरे यार, गिर गया यार। हमें तो लागत है कि झूठे बोलत है यार, ये मैं जात हूँ। कै कै के नोट रहा? कितना कितना? 5-5 रुपया, 50 रुपया, 30 रुपया रहा यार। 430। अच्छा, बैठो, बताओ। 30 रुपये लगे। यार, आओ। अरे, तो रास्ता में चेक करते आए रहो कि ना? अरे, ये रास्ते में, तू रास्ते में से आए ना? पैसा पाया हो, पैसा? पाया हो भाई, रास्ते में गिर गया। भैया। अरे, इनके भैया पैसा गिर गया। केमन रखे रे? अरे भैया, हमार पैसा ना मिली का? विनोद भैया, हाँ। ये खाली रोता है तब हनुमान यार। बताओ भैया, का हुआ? अरे भैया, कह रहे जा तो पप्पा हमार कहीं जाओ, बता पहले, बता, बता, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। भैया, हमार पप्पा कहीं जाओ, पैसा निकाल लाओ। अच्छा। और गए हम निकालेन, और गए चौराहा पे, मतलब 430 रुपये के सामान लियन। परसोत्तमपुर बैंक में निकाले रहो का? हाँ, इलाहाबाद भैया। अच्छा, अच्छा। और कै रुपया निकाले रहो? 10,000 निकाले रहे। पूरा 10,000 गिरा है? नहीं, और सामान लिए रहे भैया। 10,000 का कुल सामान वो ले लिया रहा? हाँ भैया, 430 रुपये का सामान लिए रहे। एकरे मतलब तोहरे लगे बचा 9,570 रुपया। हाँ। तो ये बताओ, 70 रुपया जौन है, वो कुल 10-10 का रहा कि 5-5 का? भैया, एक ठो 50 के रहा, एक ठो 20 के रहा, और कुल 500-500 के रहा। अच्छा, ये बताओ, हथवा में लिहा आवत रहो तो दिया रहा कि कुछ में लिहा रहे हो? ना, एक लाल लाल दस्ती रहा भैया, ओमे में लिहा रहे ना, ऐसे लावत रहे ना, जेबियो फटा है यार, देखो, ये चिल्लर बचा है खाली, 4 रुपया बचा है। और कहाँ गए भैया? No, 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 चलो यार, भाई तो भैया को ही। ए भैया, तू पाया हो यार, दे दे रोज बहुत ज्यादा। हम कहाँ पाए? देखो, मैं वही तू पाया हो यार, दे दे भैया। ये भैया नहीं बात है। तू पाया हो भैया, तहे तो नहीं पाया, या देखो यार, हम बताई कहाँ है? तू तो ना पाया हो। हम चेक कर लो यार। ये कोई बात नहीं है भैया। ए बाबा, ए सुनो, सुनो, सुनो। बाबा सबसे बाद में आया है, तू तो ना पाया भैया। हम नहीं पाया है। वही रास्ता पे तुम सीधे कह रहे भैया, कौन कहा? लाल दस्ती रहा भैया। नहीं तो बाबा 5000 दे दी इनका। नहीं, नहीं, पिछवा आवत रहे। ए भैया। ई तो ना होए। हाँ भैया, ये हुआ। अरे रुको, ऐसा मत करो। पहले रुको। कुल 500-500 रुपया, एक ठो 50, एक ठो 20 का भैया। विनोद भैया का गिनो तो। सुनो, आड़े गिनो, देखो, झूठ बोलत है कि सही बोलत है? भैया, यार, वो भैया, हम गरज लेके आए हैं अपने भैया। अरे, लाल लाल बहुत होता है, मैंने तोहरे को क्लियर हो। हाँ यार, हमरे भैया अपने भैया से मांग के लेके आ रहे हैं। हम दस्ती रखते ना, जान जाओ। हाय भैया विनोद। भाई, कुल हुआ भैया, पैसा दे लियो। पूरा, पूरा पैसा है भैया। कितना बताइस उतना है? हाँ, सही बतावत है। यो कौन सा है? थोड़ा बहुत ले भैया, जितना बताए पूरा पैसा है। एक। हाँ, एक ठीक है। दो। हाँ, ठीक है। तीन। हाँ, तीन हो गया। चार। पाँच। बढ़िया से गिन ले जा, दूसरे को पैसा ना हो। सब सामान देख लो सब ने। छः। हाँ, छः हो गया। जाने दान भैया, पाँच पैसा। सात। निकालन बैंक में की। आठ। जानब ना है। नौ। ये सही में यार, 9530। सही, हम झूठ ना बोली ना भैया। ये खोए बेचारे के यार। कसम से। ये खोए। दियो पैसा, दियो इन्हें। बस। दियो भैया, अपन या भैया, पैसा पकड़, और पैसा से संभाल के रखे। भाग, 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 भाग। धन्यवाद भैया। अब देखो, पैसा संभाल के रखे। हाँ भैया। हाँ? अरे बाबा, कहाँ ईमानदार है, दई दिन दोस्त। भैया, no, no, no. भैया, ठीक है, या बाबा, गलती में यार। मरे जे हो, नियतिये खराब करे है। अरे भागो। ये गोड़ अभी कमर मरे जे भैया, जाओ, बतिया तो सुन लियो। हाँ। अरे सुनो पहले। का बा बाबा? का भवा, का रोत हो? काहे रुपये वाला? अरे जी, हो मेरे पैसे वाला भैया, 10,000 तो वगैरह समझना काहे नहीं बोलत रहे हो? अब वो चला गया, तब का रोत हो? अपना जने लगाए रहे हो भीड़ का। ये को जबान काटो, अगर समझना तो हमरे कहा जात? अरे मारो यार, झूठा है यार। हमें लागत है कि तू सोचे रहो कि हमार तमाकू पानी में रख के घपला करे लेत रहे हो। घपला करे लेत रहे हो। अरे बुढ़ाते में ये गोड़ तोहार कबर में है, अब तो नियत सही कह लियो। अरे भैया, मेरे पैसा मारा है, अब जा मर दे। हाँ, नतिये नहीं सही है, भाग। चलो। पैसा मारा। No, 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 no. नतिया वो सही है, सही बताई थी। क्या हो गया? No, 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 no. बड़ा दिमाग लगाए पड़ा है। हम तो फंस जाबे। अच्छा, ये बता दो सवा, तो कुल नोटिया कैसे देखे रहे यार? अरे ना जाने, 1 मिनट, 400 दीस उधार। अच्छा। और टलब सामान लीज रहा। हाँ। और वह बचा। देखे रहे? अरे माल ले हम तो कहीं ज्यादा पकड़ ना जाए, जहाँ मारा जाए। अरे नहीं यार, बैंक को खड़ा रहना। तो ये निकाली तो नोटिया गिने तो हम एक एक नोटिया देख लिया। अच्छा, कहीं 500 का है, कहीं 50 का है। बड़ा मजा आवत से, ला बांट, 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 बंटवारा कर। नहीं यार। अरे बड़ा मेहनत बा। आज हुई पार्टी। जमका, जमका। जमका, हो मुर्गा लावा जाई। बुढ़ऊ तो हार्ट अटैक आई गवा होई। अरे वाह, ससुरा। हमें कहीं से कितना शरीफ है। हाँ। कि नहीं जानो दुनिया में मिला है। एक तो सुन, देसी मुर्गा आई। हाँ, हाँ, बिल्कुल। और बड़ा, बड़ा खंबा है। बड़का वाला, हाँ। हाँ। भाई, मजा आई। अच्छा यार, एक चीज है यार। हाँ। दो ठो 5 का है, पूरे 5 रुपया हम ले ले, 35 दूना 70। चोरी के धन आधा, हिसाब बराबर ना होई। दसों पाँच का ना, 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 मेहनत बराबर भवा है। दिमाग को हमहू लगाए ना है। ओ, के गवा रहा? के गवा रहा? हाँ। तो तू कुल हजम कर लेबो यार। अरे तो हम नहीं मरते यार। हम बुढ़वा जाके बताई देब जाने हो। अच्छा ठीक है, ले जाओ यार। हम बुढ़वा घर घुमाओ यार, बहुत का बताई। लियो, रुको, रुको, मैं बंटवारा करा दियो। ये हमार। हाँ। ये तोहार। ये तीन। भैया, तू जल्दी, जल्दी दे, हमरा बर्दाश्त ना है, दादा। ले, पकड़। अरे, जल्दी कर। ले, बड़का भवा। अरे, अबे तो ये हो यार। अरे, तीन भवा यार, काहे भाई, भाई? अरे यार, देख ले यार। चार हो गए, चार। अरे, ले, चार हमरा। जल्दी ला, हमें तसल्ली ना आए है। पाँच, पाँच। और जल्दी बांटो, जल्दी भागो, नहीं तो मारा रह जाओ। अरे भाई, तो बुढ़वा कहूँ आइए, 10वाँ। डाल दे। बड़ा होई, बड़ा होई। ले, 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 पकड़, पकड़, पकड़। अरे वाह। अरे ले, ये वही ले गए। और 20 रुपया तो ले जाओ हमरे तरफ से। अच्छा, ले गया तो 50 ले गया। हाँ, ठीक है। तुका मरबो तो करन है। हाँ यार। एकदम एक और चटाने तो नहीं रहता सब। नहीं यार, बहुत सिरा मारा था यार, लेकिन चल, चल, आज हो जाए। यक्का मिला तनको सक्का नहीं के पाई नहीं दुआ। नहीं, 500 देबे ना है पार्टी का। हाँ। लाओ। ले ले भैया यार, ले ले यार। चल, ये अब तनिक चोटाई जाए तो उसे बर्दाश्त नहीं जाए। नहीं। चल तो सवा चला जाए। चल, चला जाए पार्टी भाई। बढ़िया वाला, अच्छा वाला। हेलो भाई, जैसा कि आप लोगों ने इस वीडियो में देखा कि बेचावन कैसे चोरों के जाल में फंस गए, तो इस वीडियो में मनोरंजन के साथ साथ एक सीख भी आप लोगों को बताया और दिखाया गया है कि ऐसे चोरों से आप लोग सावधान रहें और रास्ते में कोई भी वस्तु पड़ी हो तो उसे ना उठाएं, क्योंकि उस वस्तु से आप फंस सकते हैं और आपकी हानि हो सकती है। और अपने सामान की सुरक्षा स्वयं करें। इस वीडियो में यह दर्शाया गया है कि चोरों के पास कितना दिमाग होता है और कैसे कैसे इंसानों को फंसा लेते हैं और कैसे उन्हें लूट लेते हैं। तो कृपया आप लोग सावधान रहें, सुरक्षित रहें। जय महाकाल। जय महाकाल।